जितना मजा हमार ये सैती है, उतना मजा कब्बो नाई रहा। बूढ़ो हमार बड़ा बढ़िया ख्याल रखत ही, हम ओकर फायदा उठाइत बाय। जितना बुढ़ंचा हमें दौड़ाए रही, उतना उनके हम काची निकाल लियब। यार, कौनो काम कहे रही थे, करत रहत ही, तब ती कौनो काम और बता दी थे, दौड़ा करत ही। अच्छे से उनके काची निकाल लियब। हे बहिनी मोटका दुलहिन, अरे बच्चा, तनिका उठ के ये घड़ी बैठी रहा करो। ना हुआ बहरवा निकरी आओ, तनिका अपने देवरनियन के लगा बैठ के बतुआओ। ऐसे अकेले वल्ली बैठी रहबू, ऐसे तोहर लड़कनो केहू से नाई बोलिहैं, गूंग पैदा होइहैं। चलो उठो, बहरे बैठो। अरे अम्मा, का करी, मना तो हमरो कहत है कि चली सबके लगा बैठी, लेकिन हमार हिम्मतिये नाई हुअत है। का बताई बहिनी लोग, जब से अपने मोटकी पतोहिया कह दियन कि बैठ के खाली खावा करो, कि बहिनी यहाँ से वहाँ नहीं उसका चाहत। ई खटिया पे परे परे आडर लगावत ही बाय। हम तो बहिनी इहे डराइत बाय, कहूँ ऑपरेशन ना करवावे पड़े। ए मेर खवाई पियाई करिहैं तो खाली ऑपरेशनवे होई। हे अम्मा हे, हवा टीविया का रिमोटवा रखा बा, तनिका दे देतिउ। दे देतिउ, तनिका देख लीत, भाग्य लक्ष्मी आवत है, नाई तो निकल जाई। अरे मोटका दुलहिन, तुहे केतना समझाई बच्चा, तनिका नीक चीज देखा करो, रामायण देखा करो, कृष्णा देखा करो, ई का भाग लक्ष्मी लक्ष्मी देखबू, तनिका नीक चीज देखा करो। का उन्हन नास काटी सिखावत ही, मारे हैं घर फूक के धई देहे हैं। रामायण देखबू तो राम यस लड़िका होई, भाग लक्ष्मी देखबू तो ऋषि यस लड़िका होई। हाँ? जा बूढ़ा, उखड़ी परो, कुछू नाई देखब, ऐसे वल्ली रहब। ए जीजी, चलो उठो, पनिया गरमाए देहे है। नहाए लियो, नहाने के दिना नहाए रहो, तब से नहाए नाई हो। यहीं पे पानी नाई परा है, ये तो दूरिये से झटकत बाय। चलो आज नहाए लियो। एक पैकेट घड़ी ले आए के रख दियन है, ले लियो पैरा, बढ़िया घसरी ढारियो, तने मैल वैल छूट जाए। मने तोरे सब जनी हमें देखे आए हेउ, नहाए है कि नाई? अबे बिफैया के नहायन रहा। का रोज रोज नहाए? नहात नहात 4 किलो वजन हमार कम होई गए। बिल्कुल सही बात कही हो भौजी। नहान में हमहू नहाए रहन, हमहू रोज रोज नाई नहाइत वहाइत। ऐतवार ऐतवार के खाली नहाए लीत है, रोज नहाब तो कहाँ हमार बरदेखुआ आई जइहैं। ये उछिन काटू यहाँ आइके पहुँच गए हैं। जब तक खाए पी नाई ली है, तब तक डलिहैं नाई यहाँ से। का भे काकी, हमें देख के लागत बाटे दगदगाए गयू। डेराओ ना, खाए पिए नाई आए हई। नेवता लिए आही तोहरे घर भरे के। कौने बात के नेवता रे मंगरू? का उठाना है? मेहरी न लड़िका मुँह मा लाग करिखा। का मनावत हो? अरे काकी, इतनी बड़ी खुशखबरी रही, तोरे सब आल्टी पाल्टी नाई दिहो, तो कहन हमही दई दियई। कहन कि छगन भैया पापा बने वाला हइन, तो एक खुशी मा हमही खवाई पियाई दी तोरे सबके। बहुत नीक काम कियो मंगरू भैया, ई बहाना कम से कम एक दिन बनावे छुट्टी मिला रही, नाई तो ये सैतिया वही चुलवा में मुड़िया घुसाई के बैठी रहे पड़त रहा। बड़की जीजी चौबीसों घंटा खावा करत ही, पता नहीं कहाँ जात है। अरे बहिनी, एम्मे हमार कौन गलती है? हम तो नाई कहन कि तोहरे सबसे कि हमरे लिए कष्ट सहाव, तब काहे करती है? अरे भौजी, इतना खुश ना हुओ, केउ बनावे वाला नाई बा, तोरे सबके बनावे पड़ी। ज्यादा मनई के नेवता नाई ले, ये अपने घर भर के है हो। तो ये तोहार घर भर बा, एक ठो ये हमारे घर भर के, ये बस इतने मनई है हो। हम सोचेन का ज्यादा मनई के खवाई, एन का जाई अंडारी भंडारी करे, जब अपन घर भर है ये है बनावे खातिर। ए भैया, कुछ ना ठानो, अब ये लड़के पढ़ के होई जाए, तब कुछ ठानो, पहले से आप सगुन ना फैलाओ। छट्ठी बरही ठानो, तू आए के खाई जाओ। अरे, हम तोरे सबका भारी लागत है। अरे ना जीजी, भारी वारी नाहीं लागत हो, तोर देहिया देख के डर लागत है। दिनों के दिना पसरी जात हो, ऐसे रह गए तो पेट फाड़ के लड़के होइहैं। ऐसे हमरे भौजी के दशा रहा, जैसे तोहार है। ना खटिया पे परे परे खाली खाती रही, एको समनवा यहाँ से बाहर घुसकावत नाहीं रही, लास्ट में जाए के ऑपरेशन करे के पड़ा रहा। के तो उम्र समय रहा, तोरे तो 45 साल पे लड़के हुआ थे। ऐसन में जो ऑपरेशन होइगी तो देहिया सत्यानाश होइ जाई। अच्छा ललका झिनका, करे के होए तो करो, नाहीं तो बताइ दियो, हम तोरे बड़े जने से कहि दियबे। कुल कहि दी है, जितना करती नाहीं उतना तो सुनाइ दिए थी। बोली नाहीं रहती जिज्जी, हमार फर्ज रहा बताइ दिहन, तू बोली नाहीं रहती। ऑपरेशन में लाखन रुपया खर्च होई, तू जानो और बूढ़ा जाने, कौन हमरे मर्दन के पैसा खर्च होई, एकर लागी ते जानी। अच्छा चुपाई मार के यहाँ से दुनो जनी जाओ, माई ना बनो, जौन लागी तौन देखी जाई। खड़ी होई के गुण बतावती हैं। जाइत बा जब तक हम आम तूरे, तब तक तोरे सब पिसान सान के रखे कहत रहा। तो लावे गए हैं, अउते होइहैं। अरे बड़की जिज्जी, ई मेर तोहार खवाई रही तो तोहार पेटवा फाट जाई। बूढ़ा अपने ओसरी लावे, हमरे सब अपने ओसरी लाई, भाई साहब अपने ओसरी लावे। एकदम सबका बजारी दौड़ाए रहा थी। केतना खाबू जिज्जी? लागत है बहिनी, एका बैठाए के खवावे लागन, उहे सत्यार पाई गई हमरे सबका। हमई के कउनो दाएं बाएं उपाय करे के पड़ी। नहीं तो ये 2-3 लाख रुपया ले बेटी, हम 50,000 रुपया तो ये खाए पिए में लगाई देती हैं। इतना तना रुपया खर्च हो गए, अब तो ये मेर नाहीं चली। अच्छा हे अम्मा, अब यहाँ से तोरे सब जाओ, हम खड़े खड़े थक गएन, तनिका आराम कइ ली। हाँ हमार बच्चा, तनिका वली जाओ, नाहीं तो करिहाँ पिराए लागी। गुड नाइट बड़की जिज्जी, फिर खाए क होई तो उठ जायू। बड़ा मजा आवत बा इनके सबके ऐसे दौड़ावे मा। बुढ़ंचो हमें बहुत परेशान करती रही, बहुत दौड़ावत रही। अब इन्हें हम दौड़ाई तो बड़ा बढ़िया, बड़ा मजा आवत है। तनिका आराम कइ ली, अब्बे लइके आवत हुइहैं चाट चाउमीन, फिर वका खाई ली अब उठ के। यही बहाना नीक नीक खाहू के मिलत बाटे। देखो सपनवा हो, लाल खिले अंगनवा, पहली झलक मोहे रामा के मिली गे, पहली झलक मोहे रामा के मिली गे, रुनझुन बाजे पैजनिया हो, लाल खिले अंगनवा, लाल खिले अंगनवा। तो भैया बहिनी लोग, बहुत मजा आइ गया आराम करे मा। एमा हम गनो गाइ लिहन और नीक नीक कुल चीज खायो लिहन। अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।